दिनेश भैया, रेतवा नाप ले आया? हाँ भैया, नापे तो हम। जा फटाफट सीमेंट लवा दो ना, जल्दी का बनवा। सीमेंट हम ना ला पाउब भैया। सीमेंट। का यार, हम मिस्त्री हुई के लाओ गया? भैया, वजन हो तो उठा ना पाऊंगा। जल्दी जल्दी लाओ बे। लाओ तेरे भैया। का यार? हाँ, बतावा। कैसे मिस्त्री हो, तै छोपा था फचर फचर। मसाला लावे। जाके लाई लेबे। जवन कन्नी वन्नी मारब ना तो मुँह टूट जाए तोहार भाई। जाके लाई लेबे। ए अरे, का बा? जा गुटको लिया दे यार, खाली चली। देखा, लेबर आड़ी तू मिस्त्री, रोज 600 रुपये छापे, 400 रुपये में ज्यादा दिमाग ना खोपड़ी से निकाल। जा अबे यार, 600 रुपये पाए तो तोरे मुँहे चढ़ा ही का? एक ही गुटका किया तो मन न जा पाया यार। गजब बात करत इनका, गाड़ी से लिया आवा यार। यहाँ से रेता इतना ढोवा देब ने, पसीना पता ना कहाँ कहाँ निकली, तोरे तो देखा था। साले मालिक एक ही गुटका खातिर साला बेइज्जती करवा देता हमार चार मिस्त्री के सामने, इतना बड़ा घर है। अच्छा जा गुटको भैया ले आवा यार। ए, जा गुटको पिया दे। पिया दे यार। पैसा ना है यार। मैं लगा कहाँ आज हूँ गुटका बिना मोबाइल या गुटका। बोला? रहा तो का बताए थे, रहा दे। कहाँ गऊ हो? क्या है भाई? का बाटे, किन्ने बहावत? थक गए ही टिपी ना, का करी? थक गए हैं, कहूँ रख ना पाया। का देखत यहाँ? अरे हम सोचे कुछ आए हो खाए हो। का खाए बिना लाउब तो का हम? मतलब हमरे बिना कुछ लाउबे ना? लाए ही खाबे? हाँ, कहाँ बा लाओ। मार खाबे? ए भौजी, भैया रोज 600 रुपये पावत हिन, हाँ। हम 400 रुपये पाई। हमरे पैसे रोज गुटखा सुरती खदिरवावत हिन, अपने पैसे न लीन। अबे आयन है, टिफिन बहाए के गयन है। आ हमरे ऊपर छिट्टो पर गया बा, साड़ी बदल के आवत है। अच्छा। आए ओ वहाँ तोहार पैसा के खाता है। तो और के खइहैं? हमरे खावत हिन तो। काहे देत है, जिन देबा करे। उनकरे हाथों हम पेमेंट करब, तुरंते देत है। कहिए चला हमका एका खरीद द, ओका खरीद द, गुटखा सुरती खरीद। लड़के जान जान खाए लेकिन का कहा? तो और का? भौजी, टमटरवा पे सरिया है का? हाँ भाई, तोरे क्या ही बरत कहे जाई तोड़ी आए, तब हने माई गया बतावे लगे अपने भाई के बात। देखत गया किरवा उरवा परा है। हाँ, लाग गया है। का भौजी? का बा? इतना टमाटर बोए हा? हाँ। ले चल के बजरिया में बेच ली का? बाजारी भरे के नाय बोए भैया, बनन भरे बोए। अरे कुछ सागे सब्जी खातिर निखरिए। नाही। टमाटर तोड़त यहाँ का हो? हाँ? हाँ। हाँ, टमाटरवा त अपन फरा है खूब। हम सोचे जाई नहाए ली। अब तू सड़िया कैसे बदल दो हो बहिन? आ का भाई से टिफिनिया बहाए दे है, ऊपरे तो आए हमरे छिट्टवा। तू पानी भर दे, तुम नहा ली। हमका खाना बनवे के है, हम पानी उनी भर ना पाओ। थका है यार। थका है, हम थक गई है। सारा दिन सोवत सोवत। सारा दिन सो सो तू थक जात हो? अरे भैया, सो तो थकबे ना हम। अब की फरे, टेंशन ना लेहू। आ खाऊ। मुहना बाए ही खाए बिना, फरी जाए तो अच्छी बात है। हाँ, खाए रहा, मुहना ऐसे उठाए ले और बाए रहा। का पता भगवान भाई रसगुल्ले बरसाए तो गप गप गिरे मुहना में। मुहना बाए हैं। राजा के पता ही नहीं, मुसहरा बन बाट के बैठा हैं। चला पनिया भर दे तू, हम नहा ली। हमरे बस के नाहीं है पानी उनी भरा। अरे तो पत्नी है, पनौती है। वैसे 4-5 दिन नहाए बा। चार आदमी के सामने हमार बेइज्जती ना करवावा करा। तू ऐसे काम जिन करा करा। 4-5 दिन होइ गया नहाए, 4-5 दिन होइ गया नहाए। अब पानी भर दे तू, आज नहा ली, कम से कम 4-5 दिन में एक दिन तो कट गया। हमरे बस के ना। अबे कूलर में पानी डाले के है। देख, हम थक गए ही, हम कूलर में पानी वानी नहीं डालब, तो हम साफ बता देते हैं, हम ओइसने सोई लेब। लेकिन हमरे नींद ना आए बिना ठंडाई के। तू जा खेते पे सो। अम्मा गई हैं मछरी लावे, हम चलते हैं मछरी बनाए देबे, ओकरे बाद में तू नहा वहा, कूलर में पानी डालते हैं बाजार। देखा, ज्यादा लालसा ना लगावा, जैसे तोका कहते चला नलकवा पनिया भर दे। कहती हम तो छो छो थक गए हैं। थकाई ना लगे। तो चली हम कूलर में पानी भरी, हम हुआँ जौन है ऑफिस में बैठ के आवत ही ने। तब लिखे पढ़ी वाली काम करत रहे की? हम मेहनत कइके आवत ही। ना, कन्नी चलावत रहे का? जा कूलर में पानी भर दो ना, ठीक ना हो, तू रोज रोज तू जा, काम रह गया है। हाँ। मछरी चला। मछरी बनवा चाहे मुर्गा बनवा, हमसे खास मतलब है। हम परसबो ना करब तोहका। तोरे खातिर कुछ लाए रहे। का लाए रहे? खाबे? हाँ, दे देते तो अच्छी बात रही। चप्पल खाबू? का हेरत हा? हाँ? जब ना भरबो तो हमरे भगवान इतना जांगर देहे हैं, हम चलते भर के नहाए ले। साला इतना जांगर देहे हैं, तो इसे कूलर में पानी। ई झुमुरिया सार बहुत हरामी है। अब का करे बा? 400 रुपया कमात सार, कहे दे यार गुटखा उटखा खिया देवा करा। हाँ। का तू तो 600 कमात है। तो छोट या दे देवा करा, का करे के हमसे ले? चली हम अपने 600 में खोड़ कर आई। का हंसत है? जौन कहा था खोड़ करे के, 400 तो कमात हूँ। बतावा, अम्मी कहीं फुसलाए के ले लेता है बेटा उन्ना से। हे जा, तू मूड ना खराब करा, जा यार, हम नहा लेबे, जा। हाँ, भर ला कूलर में पानी में डाल दे, याद के मछरी अम्मा गई हैं, लाओ बनाओ। पहले भर ला। हम मछरी ज्यादा खाई तो मछरी हमका ललचवा ललचवाए के तू पानी भरवा चाहती है ना? लालच फैलाओ, देख पानी कूलर में। हम जाते ही बनावे, हाँ? हम मछरी खा छोड़ देब, लेकिन कूलर में पानी ना भरा। ना, कूलर में पानी डाल दे। नहीं, आज डउबे ना, आज मिलबो न करे मछरी। तू निकला। हम जाते हैं। तू निकला। बकरियो अपन आई है का? चलिए, कूलर में पानी भरी। पानी भर के हम नहाई दिन में काम करके, ये सोई सोई थक जाती है। महारानी घरे कहीं। चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और दोस्तों में शेयर करें। जय हिंद।